संवरी बरन के छठी मैया तो ठुमकती आवई, तो ठुमकती आवई हो। बहिनी ठाड़ी भई महुआ के निचवा, मनही मन बेहसई, मनही मन बेहसई हो। बहिनी ठाड़ी भई महुआ के डरिया, मनही मन बेहसई, मनही मन बेहसई हो। घूमतै घूमत मैया गइली तो पोखरा पे ठाड़ भइली, पोखरा पे ठाड़ भइली हो। बहिनी पोखरा पे ठाड़ी बझनिया तो मैया का बोलावई, तो मैया का बोलावई हो। बहिनी पोखरा पे बैठी बझनिया तो मैया का बोलावई, तो मैया का बोलावई हो। इतनी बचन सुनी मैया तो बेटी लगे गइली, तो बेटी लगे गइली नी हो। बेटी पूरब जनम कई करमवा ललन नाही पइबू, ललन नाही पइबू हो। बेटी पूरब जनम कई करमवा ललन नाही पइबू, ललन नाही पइबू हो। रोई रोई कहाली बझनिया, सुना हो छठी मैया, सुना हो छठी मैया हो। मैया सब कई विपत तू ही टार्यो, तो हमरौ निवारौ, तो हमरौ निवारौ हो। ओ मैया सब कई विपत तू ही टार्यो, टार्यो, टारो, टारो, दुख टारो हो। ओ मैया अब कौनो जतन बतावो, ललन सुख पाइत, ललन सुख पाइती हो। ओ मैया यस कौनो जतन बताओ, ललन सुख पाइत, ललन सुख पाइती हो। जाओ ना ए बेटी अपने घर, अपने साजन घर, अपने साजन घर हो। बेटी आज के नवे महीनवा हो रील तोरे होइहैं, ललन तोरे होइहैं हो। बेटी आज के नवे महीनवा हो रील तोरे होइहैं, ललन तोरे होइहैं हो। अठई महीनवा के बीतत भदौआ के लागत, भदौआ के लागत हो। बहिनी बाझिनी खबर जनावई, ललन सुंदर पावई, ललन सुंदर पावई हो। बहिनी बाझिनी खबर जनावई, ललन सुंदर पावई, ललन सुंदर पावई हो। आई गए छठिया कई दिनवा तौ पियरी मंगावई, पियरी मंगावई हो। बहिनी निहुरी निहुरी छठी पूजै तो छठी मैया खुश भई हो। आई गए छठिया कई दिनवा तो पियरी मंगावई हो। बहिनी निहुरी निहुरी छठी पूजै तो छठी का मनावई हो। देखा था लाला की फिर गाँव में भुलाई गए। अब फूंका पड़े के भुलाई जाई थे। चलो बहिनी, वही पहले तलवा में पहुँची, हाँ, छठी वठी पहले पूजी, तो हमरे लागे गौनई बजनई कीन जाए वही। हाँ जीजी, उहे तो हमहू कहत ही, तू ही सुधियाई जात सोहर गावे खातिर। अरे बहिनी का करी, आज छठी मैया का बरत हुए, उनका दिन हुए। अब बहिनी जहाँ देखा तहाँ मेहरारू सब जुट के पूजा पाठ आपन करत हई, सोहर ओहर गावत हई। देखत हो बहिनी, डीजे उजे लाग बा आज त गौना मा है। हाँ, आगे आगे डीजे गावत जात बा, पीछे कुल मेहरारू बहिनी गीत गौनई आपन गावत जाती हैं। का करी, हमरा जियरा नाय लागत बा घरा। हाँ बहिनी, हम रगाई जाई थे रही रही के। हाँ, हाँ, चला जीजी, चला। चला, पहिले पूजा पाठ कइ लीन जाए, तब आज दिन भर बैठ के वहीं गायू। और का बहिनी, गाउब तो हइये। साल भर के बाद बहिनी छठी मैया का बरत आवत है, तो का बहिनी गउबे न करबे? अच्छा जीजी, तंची हाली हाली चला ना, बस चटकीला उटकीला बहिनी पूजा उजा करके भाग अइहैं अब्बे। अरे मोरी मैया रे, ल्या ले, तब नाई तो अब बनी। अब नाई सोचत रहन, उहे होई जात है। अरे जीजी, का होई गवा? कौन आफत अब आई गे दादा? ए ललकी, सब भरभंड होई गए, एकदम सब चौपटा नाश होई गए। मेरे से इतनी मेहनत किहन, इतना पूजा पाठ के कुल तैयारी किहन, जान ल बहिनी सब व्यर्था होई गवा। ए बड़की जीजी, काहे कथा बाँचत या, बताऊ तू काहे नाय का होई गया? अरे बहिनी, बझिनिया फिर समनवे आई गए। अरे मोरी मैया रे, दखिनाही हुए का? अरे दखिनाही होबे करे भतार काटी बहिनी, देखत या, साफे अपने सबके समनवे आए के ठाड़ होई गए। हमें तो लागत है बड़की जीजी, ये जान बूझ के अपने सबके कुल पूजा भरभंड करे लपटियानी है। भागा बहिनी, सबेरे से हमरे एकदम पाछे पड़ गवा। हमका तो लागत है, चाहत नाय ना कि हमरे सबके पूजा सफल हुए। बड़की जीजी, का करा? चला हे, यहीं की घूम के चला जाए। ए बहिनी, वहीं की जाऊ तब तो और लेट हुए। ए, होई जाए तो भलवे से होई जाए जीजी, तंची लेटे सही। कम से कम ओके भतार काटी के मुंह तो ना देखे के पड़े। पूजा तो अपने सबके सफल होई जाए भला। हाँ, चला बहिनी, सही कहत हऊ। अब हरिया करइयो तंची गड़बड़ बा, ठीक नाई है। बोला अब करबे का करे? एकर पपनी के मुंह देखे से अच्छा बा कि वहीं कहीं चला जाए। जीजी घूमिला, घूमिला, हमार का मार एकदम घूमिला। जने अपने सबके आगे ना पड़े जीजी हो। का बहिनी, का कहबे करी? चपराही एकदम पाछे पड़ी बा, पाछे। अरे हाली हाली भाग जा जीजी, भाग जावा। हाँ, जने ओकर नजर पड़े ना अपने सबके ऊपर। अरे चल ललकी, चल हाली से। हाँ, पिछुआ लाग बाऊ। देखत जा बहिनी, हमका देख के कैसे भागत है दोनों जनी। अरे बहिनी, हम तो लावत रहे पुरबाहो खिया दही दिए का। हाँ बहिनी, बिन नहीं कहे रही हैं। बहिनी, हमें कौन पता रहा कि इनके दू जनी बहिनी यहीं कहीं आवत हैं। और हम बहिनी जानत होई कि ये सब यहीं कहीं आई हैं, तो बहिनी का करे, हम ऊपर ही के होई के राही कहीं। हाँ बहिनी, तंची दियरा में आई तो। पुरबाहा, ये बहिनी पुरबाहा। अरे दखिना बहिनी, ले आऊ दहिवा। हम तो जानी राम दे बहिनी, तोरे किवा दहिवे कुल चुकी गए हुए, अब हमका मिलबे न करे। अरे दीदी, काहे ना मिले? इतनी श्रद्धा भक्ति से छठी मैया का बरत उपास रखे हऊ, तो कहूँ ना कहूँ तो दहिवा मिलबे करे। चला ला रे जीजी, हाँ, पूजा पाठ करे और अपन खाए पी ले जाए के धैया। दखिना बहिनी, आज जान ला हमरे ऊपर इतना बड़ा उपकार किए हऊ कि हम का बतौबे करी। आ जान ला कि पूरा टोला भरे में बहिनी हम दही उहेर डारेन, मुला आज बहिनी कहूँ दही नाई मिली हमका। नी डेरियो पर गए रहनी हेरे, देखत हऊ डेरिया केतनी दूर बा, मुला बहिनी हम भिन्नैया गएन है, मुला बहिनी वहू पर खतम होई गवा। अरे तो बहिनी आज छठ हुए, अब पूजा पाठ के दिन हुए तो सबके दही काम लागत, बहिनी आपन सब खरीद ले होइहैं। हाँ बहिनी, ये सफा चट्ट होई गवा, चारू मुंह दही बा, कि जान ला बहिनी हेरे नाई मिलत बा। देखा पुरबहा बहिनी, जब तुमका पूजा पाठ करे के रहा करे ना, तो हमसे 2-3 दिन के पहिले न बताई देवा करा। हाँ बहिनी, हम तो ताई दही वही जमाए के बढ़िया फरचे धई देवे, ताकि बहिनी तुमका मिल जाए, और चाहे गैया के दूधवा और चाहे बहिनी दहीवा, हमरे खिया दोनों मिल जाए। बहिनी, हम गाँव में रह के और गाँव के मनई के पूजा पाठ में बहिनी तंची मदद ना कर पाऊ, तो जान ला बहिनी हमरे जिया कारत बा। ए हमारी बहिनी, इतनी दयालु तू हऊ बहिनी, इतना दयालु तो जान ला गाँव में क्यों मेहरारू न होइहैं। सही कहत हई बहिनी, तू ऐस मनई हम आज तक नाई देखे। बड़ा नीक स्वभाव बहिनी तहार। अरे दीदी, कौन स्वभाव नीक बा हमार? अगर हमार स्वभाव नीक होते तो भगवान आज हमका गली गली भटकौते ना, ऐसे रोवते ना हमका। अरे का भा दखिना बहिनी, काहे रोवे लागी? तो का करी बहिनी, रोई ना तो और का करी? देखत या, अब ले बहिनी हमका हमरे घरहिन वाले सब ताना मेहना मारत रहे। अब गाँव देश के मेहरारू बहिनी जेइन देखत हैं हमका ताना बोली सुनावती हैं। एकदम बहिनी जेइन देखत हैं हमका कहती बझिनिया हुए, बझिनिया हुए। एकरे लड़का बच्चा होबे न करिए। ई निर्वंशी हुए, एकर मुँह देखे पाप बा। एकर मुँह देख ले तो पानी दाना नाई मिलत सारा दिन। आही रे मोरी मैया, के कहत रहा बहिनी एका कुल का? अरे बहिनी, घर के मनई सब कहबे करत है, आज से ना शुरू से। अब बहिनी, अब गाँव टोला के मेहरारू कुल कहत ही। जानती है बहिनी, बा। ई बतावा बहिनी, कौनो दुख पाप लाग बा हमरे? हैं? इस तरह का कहा करा मोटका जिज्जी का ना? भागा बहिनी, हम ऐसा नाहीं जानत रहन बड़की जिज्जी का। गजब मेहरारू हैं लेकिन। लावा बहिनी, हमें दे दहियो। हाँ, हम तो करब बहिनी, अब खाबो करब तोरे घर के दहियो के। जो कह लिया भाई, अब खाऊ खातिर होई जाए। तीन का चाउर और दहियो। लावा दे बहिनी दहियो हमका। हाँ बहिनी, पूरे टोलवा भरन तो तोहरे खियत दहियो गए बाटे, सब मांग मांग देखत है, मेहरारू ले ले जाती हैं। आ का बहिनी, ओनहु ले ली होती तो उनके दुख पाप लाग जाते? कौनो गऊ हत्या कई डारे हो कि तोरे पाप लाग बा? आ लाग जाबे कर जिज्जी, के तो हमरे पाप वाप लागे, ओनहु सुन के लाग जाए, तब बे तो ना आइली हमरे खियत दही बा। का बताई बहिनी, हमरे तो ना इतना दुख हमका होत रहा, इतना मलाल नाहीं होत रहा। मुलाया देवरानो जेठानो हमका जवन जवन बात बहिनी कही है कि जान ला बहिनी, एकदम करेजवा हमार छलनी होई गे, छलनी बहिनी, बहुत दुख होत बा आज हमका। निर्बंसिन बाझिन कहावे से अच्छा बा कि हम ताले इनारे में बूड़ के बहिनी मर जाइत। देवा छठी मैया, हम कोनो लड़का बच्चा औलाद दे होती, तो हम उनके व्रत भूखी रहित, पूजा पाठ करित, हमका थोड़ा बहिनी सब बोली बिसेड़ी बोलत। अरे दखिना बहिनी, रोवा ना, रोवा ना। जब छठी मैया के ऊपर बहिनी विश्वास रखा, जब तोहरे भाग्य में नसीब में लिखा होए लड़का बच्चा, तो बेर से बेर दियबे करिहे मैया। अच्छा या बहिनी, हम चली अपने घरे, रही वाले जाए के अपन ढाक तोप के धई घरे जाती है। अब बहिनी चलत हई हम छठी पूजा करे, चल तू ना आए हमरे साथवा। अरे नाही बहिनी, हम ना जाब हुआं कुल। काहे बहिनी, का भा? बहिनी देखा, बुरा ना मानियो, मानते तुका छठी मैया लड़िका बच्चा ना दिए हैं। तंची बहिनी उनके पूजा पाठ में उठबू बैठबू जाबू और उनका कथा वार्ता सुनबू, गीत गौनाई सुनबू, तो तंची बहिनी तोहरे ऊपर कुछ असर पड़े। कहतन बहिनी, वही बहाना छठी मैया तोहार सुनी लिए, तोहार गोद भरी दिए। नाही बहिनी, अब वही तलब जाबू बहिनी तू, अब वही बड़की जिज्जू गए हैं बहिनी, वही ललका जिज्जी गए हैं। अब बहिनी हमका देख ले, फिर बोली बिसेड़ी सुनावे लगी हैं। विश्वास न पड़े बहिनी, हम तोरे किहाँ हम कहेन लावा दही वा दे आई बहिनी किहाँ कहे रही। अब बहिनी हम लइके आवत रहेन, अब बहिनी यही ओरिया से वही दोनों जनी आवत रही। हमका देखी बहिनी, दोनों जनी मुँह बिचकाए बिचकाए हो बहरिया घूमी गई बहिनी। अब बहिनी वह सब हुआं पूजा पाठ करे गए हैं। अब हम चलब तो बहिनी वनहु से उनका बेकार लागे हमका देख के। फिर देखा बहिनी, पूरे गाँव के मेहरारू गए हैं हुआं पूजा करे, वनही दोनों जनी ना हैं। हमार कहा माना तो तू हमरे साथे चला, हमार कहा माना तो हमरे साथे चला, देखित के काव कहा है। अब बहिनी जो हमरे किहाँ के दही ना आइल ही पूजा करे के ताई, अब बहिनी वैसे जान ला मेटकी में जमाई के धरे है उनका हिस्सा। ओका बहिनी हम छठी मैया के नाम से धई दे निसारी के, तो ओका बहिनी हम खाब ना, से धरी रहे बहिनी। काव का दखिना बहिनी, जे तू छठी मैया के नाम से ओका जमाए निकारे हऊ, तो जा ले आवा। और चल हमरे साथे पूजा में है। का करब जिज्जी, हुआं लई जाए के दही बा? बहिनी, जबले हमरे सब पूजा पाठ करब, तबले वहीं लइके बैठी रही हो। और जब बहिनी पूजा पाठ करके आवे लागब, तो दही बा वहीं धई दिहू ना हुए तो। हाँ, कम से कम बहिनी कुकुर बिलार खाए लेइहैं, उनके मन तृप्त हो जाए बहिनी, तुम्हें दुआ मिले। अच्छा ठीक बा बहिनी, तू तैयार होइके निकला अपन पूजा पाठ के सामान लइके, हमहू अउतिन है तैयार होइके। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई कई पूजवा, बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो छठी मैया कई घटवा, बड़ा नीक लागई हो छठी मैया कई घटवा, बड़ा नीक लागई हो। जब जब आवई सवना भदौआ, हो जब जब आवई सवना भदौआ, करई पूजनवा यो गावई सोहरवा, पूजनवा हे मैया बड़ा नीक लागई हो, पूजनवा हे मैया बड़ा नीक लागई हो छठी मैया के घटवा बड़ा नीक लागई हो छठी मैया के घटवा बड़ा नीक लागई। ए जिज्जी, अपने दुइ जनी देखात हई ये रोडवा पे, कुल मेहरारू चली गई का लागत बा? अब बहिनी तलवन तो 8-10 मेहरारू देखाती हई, और कुल मेहरारू कहाँ चला गई? अरे तो जिज्जी हमका लागत बा भाई सब पछवे वही, अपने सब नीक के देखेन ना। हाँ, बड़ा कहत बा जिज्जी घूम के देखी के आवत हई कि ना। बहिनी केहू तो मेहरारू एक्कौ नाई देखाती हई अबही तक। लागत बा बहिनी दुई मेहरारू जैसे आवत हई, लेकिन बड़ी दूर ही हई। के हुआ जिज्जी दोनों मेहरारू? आई एक ठी तो बहिनी जैसे पुरबाही हुए। आई कई कवन ये बहिनी निगरात नाई ना ढंग से। उ पुरबाही के पछवा बा ना, तो ओकर धोतिया लाल लाल हमका देखाती बा तंची तंची। अरे जिज्जी नीक के देखा के जाना जोरे के माई हुए। अरे मोरी बहिनी, ई तो दखिनाही हुआ है। अरे मोरी मैया हो, का कहो जिज्जी, दखिनाहा हुआ? हाँ बहिनी, दखिनाही होबे करे पूरे। ई तो लागत बा भतार काटी आज अपने सबके पूजा बहिनी सफल न हुए दिए। हरभंडा कई के माने आई निर्बसनिया। जिज्जी का करे तलवा में आवती हैं, ना इनका पूजा करे के बा, ना इनका पाठ करे के बा। निर्बसनिया तब काव ले आवती हैं टाले पे? अब बहिनी आवत बा अपने सबका पूजा भंग करे और काव ले आवती बा। आ जिज्जी का बतावे करी हम, ये मेहरारू के मुँह देखब पाप बा मुँह। काम कर ललकी, हाली हाली चल, जने अक्सर के अपने सब पहुँच जाई और कोनो कोने में लुकाई के बढ़िया पूजा पाठ कर लिया जाए, जौने एके निर्बसनिया के नजर ही ना पड़े अपने सबके ऊपर। हाँ चल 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 हाली से ललकी। हाँ भाई ज्यादा मेहरारू ना आई घाटे पे, चल वहीं सबसे पाछे होई के अपने सब बैठ जावा जाए। चल जी चल जल्दी से। देखत या पुरबहा बहिनी, बड़की जिज्जियो, ललका जिज्जी हमका देखते मान में कौनी मेर भागी। चल लागत बा कुकुर उकुर खदियारे बा। छूत समझ रहे हैं बहिनी हमका एकदम अछूत, जैसे लागत उनके सबसे छुआछूत लागी जाए। जाए तो दहिना बहिनी, इतना काहे हिरासत या? मुला बहिनी मोटका जिज्जी के सनाई जानत रहेन। बहिनी ये मेर मेहरारू है देवराना जेठाना। आवा बहिनी, मेहरारू होई के मेहरारू के दुख नाय समझत यहाँ। आखिर नौ सौ तो मेहरारू हुए। बहिनी इनका तसल्ली दिए के चाही, ढाढ़स मनई बनावे के चाही, कहाँ और ताना मेहना मारत यहाँ। और धन पूत बहिनी भगवान के हाथ में बा, जब भगवान दइहे तबे मनई अचरा पसार के लिए, अपने हाथ में थोड़ी के रहत है। देखा दखिना बहिनी, हम तो एक बात बताऊ, चाहे जे जवन कहे ओका कहे देवा करा। एक बात गांठी गांठी आइल हमार, जान ला कि हम सुनती नहीं ना है, अपन कान बनी एकदम बंद कइ लिया। छठी मैया के स्थान पर चल खाई, चल के छठी मैया के मनावा दनावा, उनका बहिनी मन से याद करा। क्या जान बहिनी छठी मैया तोहरा सुनी ले। ठीक बा पुरबहा बहिनी। ए पूजवा करती ना ललकी कि तोर नाय माना बा आज पूजवा करे का छठी मैया का? आज ये बड़की जिज्जी का पूजा करी का पाठ करी, दहिवा तो हइये ना आइया। ए मोरी मैया हो, दहिवा तो बहिनी फूरई ना आइना। हाँ बड़की जिज्जी, तू ही कहे रहू है कि चला अब कहूँ ना कहूँ से व्यवस्था कर लिया बे। अरे बहिनी, हम का करबे करी, सोचे रहन रहिया भरे में अपन चलबे तो केउ मिली जाए मेहरुआ तो उनसे पूछ लेबे कि केउ उनके घरे हुए तो ले लेबे बहिनी टंची के। मोरा बहिनी केउ राही बाटे मिलबे ना आई कीन, पूछबे कैसे करी? काहे मोटका कहत रहू बहुत दही हमका मिल जाए दुनिया भरे में, तो काहे ना लायू? अच्छा बूढ़ा आई गई हमका बोली काटे की टाइम। काहे ना आई मोटका? हम कहीं चली देख ले कौन मेर पूजा पाठ करत यह। मन ठंटुतै नाई ना, मनवा शांति हइये नाई ना, दया भाव हइये नाई ना। आ है छठी माई के पूजे। अरे बूढ़ा, तू से ज्यादा नीक तो बटवे की हमार मना, जौन हमेशा छल कपट करे में लागी रहा थी। का पावा का उठाई के अपने बिटियन का दई दिया। हाँ नाही तो पतोहन ताई चाहे कुछ रहे चाहे ना रहे, तो बिटियन खिया जरूर पहुँची जाए चोरी लुकवा के कई के। अरे मोटका, का वो अपने बिटियन का उठाए उठाए दे दिया थई? मार तोरे सबके मन में पाप है बसा रहा थे। बहिनी इनके बिटिया हुए, ए महतारी हुए, अमान ला कुछ दइन लाई दिया थी तो अमा तहार का जात बा। हर कमाई तो बहिनी दिया थी ना है। हाँ तो जिंदगी में कमाए कमाए वाला सबका देइहे कि हमरो सबका कुछ देइहे। अरे बड़की जिज्जी, तू यहाँ पूजा पाठ करे आओ कि झगड़ा करे? दही हइये ना है ना, अब बिना दही के बारे में सोचे तो झगड़ा करे लपटियानी है। अरे जिज्जी, सोचा सोचा दहीवा कहाँ मिले, अब बिना दहीवा का कैसे पूजवा होए? अरे लड़की, अब का बतउबे करी, अब कहाँ मिलबे करे दहीवा? एकरा रहबो कीन हुए बहिनी, पूज पाज के फुर्सत कइ दिए हुए। और तंची मंची धरे हुए तो अपना खाए खुए ताई कि हमका बटनी बांटे के ताई। अब बहिनी यहू त नाय मान सकित केहू के। हाँ बहिनी, सब पूजा करे बैठी है, पूजत ही है। तब जिज्जी के सस के मांगबे करे। अरे बहिनी, जो निर्बसनिया के दर्शन होई गए सबेरे सबेरे, तब हम जानी गए कि आज हमरे पूजा में बहिनी बिघन बा। आ सही कहत हऊ जिज्जी, वही निर्बसनिया के मुँह देख लीन गे, तबे लागत बा अपने सबके पूजा नाय पूर होत बा। देखत हऊ, हर सलियन दही मिल जात रही, भला बा कि न मिलत? जा बड़की जिज्जी, तोरे सबके कहत हऊ नाय लाजी लागत। आ काहे बहिनी, तोरे सुने में बड़ी लाजी लागत बा, का ना तो? कहो जिज्जी, ई बतावा कि दखिनाही में कौन तोहके पाप लाग बा, जौन तोरे देवरानो जेठानो जब देखा तब ओका ताना मेहना सुनावत रहत हऊ? आखिर बेचारी इतना मेहनत से दही जमाए रही और लाइके देत रही तोरे सबके घरे, तब तोरे सब नाई लिहू। वही दहिया के ताई चारू ओरिया ढंढत यहा, तब्बो नाई पावत यहा। हाँ, तो नाई लिहन, तो नाई लिहन, तुमका कौन दिक्कत बाटे? हाँ, कौनो दिक्कत? अरे जिज्जी, हमें कौन दिक्कत होए? हम तो पाएन है दहिवा, हम तो अपन पूजा पाठ कइ लियत है। झंखा तो तोहरे सब जनी झंखा। आ जिज्जी दखिनाही लाए रही दहिवा, लइ लीन गवत तब्बा। का कहियो जुल्फा हो? अरे जिज्जी, का कहत है का? अब देखत यहाँ दही मिलती नाई ना, अब बिना दही के पूजा पूरा न होए। पूजा करे बैठ गवा गए है, और दही मिलते ना, ना कहूँ मिले का आशा ना आई ना। ऐसे भले तो ये रहा ना कि दखिनाही के दही वाला लीन के हुआ था। और हाँ, लेकिन वैसे किया तू तो मारी पानी चलावत रहू हम। ले ना, ले ना लिए हुए थी। अब दही बिना पूजा भर भंडा होई के कैसे पूजा होए? अरे नहीं बड़की जिज्जी, दखिनाहा के रहते तोरा सबके पूजा भर भंड होई जाई, कब्बो हो सकत है भला। ला ला जिज्जी दहीवा, अब पूजवा करत जा। अरे जिज्जी, दखिनाही दहीवा ले आई। हाँ बहिनी, अपने सब ही केतना ओका बेचारी के भला बुरा सब कहत गयन है, मुला तब्बो लइके आए बेचारी। बेचारी केतनी दयालु बा, हमरे सबके मदद करे उतनी दूरी से आई गे। जान तू जिज्जी, जौन दहिवा तोरा सबका लइके आए रहन दिए थारी, ओका तोरा सब लियवे नाई की हुए, तुम लइ जाए कैसे अपने घर धई दिहन ढाकी के। हम कहें तो छठी मैया के नाम से निसारे है तो बहिनी खा बना। कहन वैसे धरे रहा, चाहे कुकुर बिलार भले से खाई लेंगे, मुला हम मुँहे में ना डालब। ले मोटका दही, अब पूजा छठी मैया का। अरे दखिनाही, जौन उपकार आज ते करे है हमरे सबके ऊपर, ओका जिंदगी में न भुलाब हमरे सब। बहिनी, आज तू दहू लइके ना आए होतू, तो हमरे सबका पूजे न सफल हुअत। राम थे कहा थे दखिनाहा बहिनी, तोका हम इतना बोली बिसेड़ी सब सुनाएन बहिनी, इतना इतना बहिनी भारी पाप कई डारेन, हमका बहिनी बड़ा दुख हुअत बा आज। तोरा घर के बहिनी दही नाई लिहन, तहार अपमान किहन इतना, एकरी खातिर बहिनी हमके बड़की जिज्जी के माफ कई दे। यही कहा था जिज्जी, जेकर अपने सब अपमान किहन, उहे अपने सबके कामे आई दिया था। हे दखिनाहा बहिनी, हाथ जोड़ के तुमसे माफी मांगत हई बहिनी, हमरे सबका माफ कई दे। अरे जिज्जी, ऐसा ना कहा, अब बड़ी बड़का होई के हमरे हाथे गोड़े गिरबू। अच्छा ठीक बा बहिनी, जब हाथे गोड़े ना गिरे देबू, तब आज तू बैठा, आज तोरी ताई बड़ी छठी बई मैया से हम मिनती मनुहारी करब। अरे जिज्जी, हमहू करब। हम भूखी हैं, आज अपनी ताई हम कुछ न मांगब छठी मैया से। आज जवन कुछ मांगब हम दखिनाही ताई मांगब। हाँ हो जिज्जी, फुरे कहत हो। चलो आज अपने सबही मिली के छठी मैया से खूब मन्नत कीन जाए, मिनती मनुहारी कीन जाए, जोने अगली साल दखिनाही के गोद भर जाए। बहिनी काहे ना करब, आज छठी मैया के गोड़ पकड़ के इतना मिनती करब, इतना मिनती करब कि जौने अगली साल यही के दिन एकरे खिया सोहर गावे जाई हम दखिनाही खिया। हाँ, एकरे सुंदर मोट के टाट के खूब निक के गदहरा हुए। पता कही बनी जोड़ुआ हुए जोड़ुआ, जौने हम डबल डबल लड्डू खाई। बैठ दखिनाही बैठ, हाथ जोड़ माता रानी के सामने, हम विनती करत हई माता रानी से, देखे अगले साल तक तोरे जरूर बेटवा होई जाए और जोड़ुआ होए जोड़ुआ।